No, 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 no. हैं, ई कहाँ फुहारा आवत? अरे नदी गाड़ू अन्हरू, तोहका देखात नाहीं हियाँ हम बैठी बाटी? अरे कहाँ बाटू? ए सोनाक्षी सिन्हा, अउबू? अरे पता न कहाँ बाटिन, जल्दी आवा, हमरे प्रेशर लाग बा। नदी गाड़ू नहीं तो आन्हा काना कोतर कुल हमरे नसीब में लिखा रहन। हम इतने नीक सुंदर रहे, अपने माई से कहत रहे, नीक सुख लड़के देख के हमार बियाह करा, लेकिन नाही, कनवक पाइन कनवक साथे हमार जो है गांठ बांध दीन, जा बिटिया हुईं सड़ा गंधा, बनावा, खियावा, माजा, धोवा, इनका नहवावा, धोवा, हगावा, मुतावा, शौचावा, कुल हमरे जिम्मे बा। का बोलत हो, जल्दी से लिया चलना, हमारे पैंटे में हो जाए। कुछ नाहीं बोलत ही जाने, काम करत रहे घर में, तोहरी तरह ना दिन भर खटिया पे ना बैठी रही। लई चली तो कहे ई करा दी, नहवाई दे, तोरे हाथ है, खाना दे दे, सारा काम करी, समझे? हाँ, जल्दी ले चला ना, मेरे पैंटे में हो जाए, ठीक है, बहुत तेज प्रेशर बना बा। ओहर नाई बाटी, एहर बाटी। हाँ, तो ले चला। चला अन्हरू, तुहू का जन कहाँ से हमरा जिंदगी में लिखा रहे, हाँ। अरे अन्हरू, तोरा अन्हरी चापे में हुआ कहाँ जाता? हे सुना, अरे, का यही बा? खड़ा रहा। सुना, अब तू बैठ ले, हम जाते घरे, ठीक है? पानी लेके आवत है, तब तक तू अच्छे से ठीक ठाक से बैठ ले। हाँ, जा, लेकिन जल्दी आऊ। और सुना, स्वामी देखे चपोड़े अपोड़े जिन। अरे, ठीक है, जा तू। हाँ, मैं धोवे में बड़ा दिक्कत होत, मार चपोड़ लेत है। जल्दी से जा, लेकिन जल्दी से आऊ। जात ही, जात ही, लेकिन ठीक ठाक से बैठा, पहले बताई देत ही, नहीं तो ले पता चले हगो में सान दा अपन गोड़वा। अरे भाई, जा तू। जात ही। जा तू। तन कहाँ बा? थोड़ा आड़े बैठी। हे भगवान। बिना मौसम कहाँ बारिश होत यार भैया? अरे अन्हरू ससुर तू है? हाँ? मारा ससुर मुँह फाट जाए, ठीक बा? का भा भैया? देख नहीं पावता कहाँ मुतत है? अरे भैया, भगवान हमार आँख जो ना छीन लेन, आन्हर मनई है भैया, हम का देखत है तुझसे बैठा है? अरे टोय टाक मुते ना। भैया, जाए तो गलती होई, जानते हैं। मारा पूरा भेज दिए। अरे तो भैया, का तू निचवा आ गया? मेहरारुआ के लगे कैसे रतिये में जात हो बा? अरे चुप रहता यार, का फालतू बात करता है? जाते हम अपने माई के बताई थे। जा, जा। चल। जा, जा, चार को चल रही है। माई बताई ससुर। ई हरामजादी हमका बैठाए चली गई, 1 घंटा से ज्यादा हो गए, अबे तक आए ना आई। हे भगवान, कौने नदी में हलकि बाटी हम? भगवान, पता न कौने पाप के तू सजा हमका दिया, जौन आन्हर बनाए दिया। कम से कम आँख देख रहा, हम वो अच्छे से देखी था अपन दुनिया। सुनत हू, कहाँ बाटू हो? अबू। अरे अन्हरू, तोरे सरहदी चापे बा, नरिया में हिल गया बाटे। 1 घंटा से बैठे बैठे हम तोहार इंतजार करत रहे, काहे आऊ नहीं? हम अउते तो रहे, का करे तू चला, तो कहे रहे ना, उधर खड़ा रहे, हाँ? अरे तो कब तक खड़ा रहब? कब तक खड़ा रहब? चला। कब से हम नाली नाली आवत है, हमका लिया चला। एक तो हाथी शरीर ले है, झगुआ फेंकाई लेबा। ऊपर चला, ऊपर। निकरबू? हाथी शरीर ले है, का हम अकेले तोका उठाई पाउब? सीधा चलबा। एक बेटवा बाटे दलिद्दर न, ओकर एक घरे दुआरे पता नाहीं रहते, दिन भर गायब रही। एक भैंस बा, न कहीं ओकर कोयर डाल दे, पानी डाल दे, कुल माई के भरोसे रही जवन है। माई रे, का हुआ है? अनहरा जवन नाई ने हमरे ऊपर मूत देहन। का कहा? हमरे ऊपर मूत देहन। तोहरे ऊपर मूत देहस अनहरा? हाँ। अरे हम कहत हई दलिद्दर, उ आन्हर रहा, तू तो देखत रहा। हम यहीं ओरी मौका कैसे बैठे रहे, पछुआ साग मूते सा। अच्छा, भले मूत देहस नदीगाड़ू, मोहरम चतनाई गवा? नाई मोह ना, ऐसे मुड़वा पर कैसे सैटवा वैटवा कुल भीज गया बा। अरे तो यह बतावे, नहाए धोए के नाई नदीगाड़ू? माँ एक काम कर, सैटवा निकाल देते, धोए दू। हम धोब ने, चलो वही घरे जवन है, कैसे उ मूते से। चला एक काम करे, चला। उनका जवन आए नाई देखात बा, बोली और सूंघ के नाई पहचान सकते हैं। हम थोड़ी न जानत रहे आज हमरे पीछे से मूत देही। हाँ, चला। आवा। चला नदीगाड़ू, आज अन्हरू के मारब ना, उनकरे देखाई लागे। तू माई ऐसे कहा, तू मरतू और तू नाई। अरे नदीगाड़ू, का तुहे उखाड़ लिया? अरे भैंसिया। का भा? धोतिया ओतिया कुल हमार मारबे फाड़ देबे ताई। का भा? घोड़ी भैया हो खेलत हू है, साइकिल लाइक चढ़ा देत है, ऊपर चलावे के सहूरा ही नहीं है। अरे हम बहुत मस्त चलाई थी, चार चक्को चलाई लेई थी। चला हटावा। कहाँ जात हो इधर ये? जात ही अन्हरा खिया, मूड ऐसे खराब है, इनकरे नदीगाड़ू के ऊपर ना मूत देहे बा। बसात है, कपड़ा ना निकाले हन, जात ही ओरहन लइके, चल हट। नदीगाड़ू है, कब बस तू सूंघता कपड़ा ना। सुन, तू जाऊँ सु? कन्हौरा लड़किया। हे, चलत है कि नाहीं? हम वो चलते ही, साइकिल खड़ी कर। अरे साइकिल फाइकिल छोड़, चल जल्दी से। आवा। अरे साइकिलिया के उठाए ले जाए? अरे केउ ना ले जाए, चला। जहाँ आवा। चलता है। यह देखा नदीगाड़ू के, हमरे बेटवा के ऊपर मूत के चैन से सोवत है ना। हे अनहरू, ए अनहरू भैंसऊ, ए। अरे रे रे रे। चश्मा मार के ले। देखा। माई देखा थे ना। चश्मा। आन्हर रहन। चश्मा हमार का बा? हे, दा, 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 लगावा इनका चश्मा। अरे, सुना, सुनात बा, बहिर है? बोला का भाई? तू का करे हमरे बेटवा के ऊपर मूता है? अरे भाई, मूत दे, आन्हर मनई ना देखे, तो अब काव करी, मूत दे, मूत दे, बात खतम। अरे, यहर बोलत ही, यहर, वही ओरी ना, यही ओरी। हाँ, बोला। हाँ, कहाँ गई तोहरे मेहरारू? अब अंदरवा होइहैं। ए चंपा, हियाँ आवता। मारे हथगन जिंदगी एकदम नरक कइ देहे हथगन, बतावा। हाँ, का हुआ है? देखा तोहार जौन मनसेधू है ना, हमरे बेटा के ऊपर मूत देहे यहाँ। देखा बहिनी, हमार मनसेधू ना तोरे बेटा के ऊपर मूत ना सकते, नो कबो हर हर कहूँ ना मुत्तन, समझू कि ना? उनकरे जब टट्टी मुत्ती कुछ लागत ना, तो हम उनका खुद लिया जाए सोयम। हे बताउबे? बताउबे का, कुछ ना जानित हम। केस कुछ ना जानता? ए मुते हन, झूठ बोलत हन है। कैसे झूठ बोलत हन, मानी ना सकित, हमार मनसेधू से ना कह सकते। पहले सुन ला, हमरा सब पति चपचपाता हो, ऐसा ही मुतन है, गन्हा सेठो सूंघ के देख ला। सूंघे, सूंघे। अरे अपन कहूँ का बस सुंघवावा हुई जाए के, समझे कि नहीं? हम आऊ एंकर ऊपर मूत देता ही बराबर हो जाए ना। अरे। रुक जा, रुक जा, तू ज्यादा बोल रहा, तू देखू का? हाँ? देखे ना, लेकिन हाँ भाई, बताओ तो विश्वास तो करबे करब। देखा, फालतू बात ना, ठीक बा? हे देखा भैया, कि तो जवन है शर्ट धोवे तोहर मेहरारू, कि तो 1 किलो हमका निरमा दे। हे फूलन देवी, सुन ला कान खोल के, हमार मनसेधू नाय मुते हैं, नाय मुते हैं, हम कब्बो मान ना सकी, समझू? ओ भले आँखी से आन्हर रहे ना, लेकिन उनका तबो समझ में आवत हम कहाँ मुतत है, कहाँ हगत है, समझू? अरे मुतिही तबे मानबू जब तोहरे ऊपर मुतिही तब। तोहरे मुँह में न मुति दे। देखा कैसे बोलत हईन है। देखा, हम निरमा क फैक्ट्री ना खोले तो ओकर निरमा देबे 1 किलो, ठीक बा? उल्टा जिन बोला। तो हमार शर्ट धोआए दे ना। का धोए दे? का धोए दे? तोहर नौकर है, तोर बाप के नौकर है, तोर माई के नौकर है, फूलन देवी के नौकर है का? अरे तोहर मनसेधू मुते में तब कहत ही है। हम नहीं मान सकित, कैसे मान ले? अरे हे, तू बताउबा कि नहीं? अरे भाई, हम ना जानत कहत ही। कैसे ना जानता? तू ना जानता? देखा भाई, हम आज सबेरे से कतौ गवे ना आई है। कैसे गवे ना आई है? बिना गए जौन है मुत दी है। अरे वो झूठ बोलता लड़के तोहार। देखा, हमरे मनसेधू टट्टी लगी रही, हम लिया गए ओका बगिया में कराई के, और हमार मनसेधू खुद ही आयन, समझू? अरे देखत है तू कितना मार परगे परगे खड़ी हो अपने मनसेधू के। पहले बात के सुन ले। तू ज्यादा जिन बोला। नहीं तू बोलबो। इनके घरे आई हो ना, बस शेर बनता ही ना। घर आत ना तो बिल्ली जाए कूट जा अब। ज्यादा चपर चपर बोलबू ना तो तार मारब लिपस्टिक झर जाए एक झापड़। जो नचनिया सज के चारों कोती घूमत रहत हूँ नचनिया। तोर जुहाते लाज नहीं लागत है? हाँ, लाज नहीं लागत? या कल के दिन दिन भतार लग भाग जात, का करबू? अरे ऐसे कैसे भाग जाए? जैसे तू नचनिया सजे से वीडियो सजाए। ए, कुछ ज्यादा बोलता हूँ तू, चुप रहा, ठीक बा? तू तो कम ही बोला मोछाऊ, समझा ना, मोछाऊ से हम धई दे। हाँ, होता है। सुने, तहार मनसेधू देखबे नहीं करते, तू सजबे नहीं करते, तू का दूसरे कहत हू है? ज्यादा जिन बोला, समझू, हमार मनसेधू हमरे लगे रहत है, ओका महसूस तो होत है, हम तो ऐसे किधर नचनी इधर ना से बुढ़ाई के बाजू लेके सजब तो ना जाता। तब का हो? ज्यादा ना बोला, ठीक बा? हमार मेहरारू जब लिपस्टिक, लाली, पाउडर लगाओ, सेंट वेंट मारा था ना, हाँ। तो ओकर खुशबू हम सूंघ के महसूस करी थे। अच्छा, सूंघ के महसूस करत हाँ, है। देख नहीं पाए तो का भा? हाँ, तब का दूसरे के देख के जरत ही है? और ना जरत हमका, नहीं है। हमका सोए तो डिस्टर्ब जिन कर से जा, जा। अच्छा, यही सूंघे, यही सूंघे, सूंघे। देखा दा, दूरी से बांस मारत है। अरे, ई जैसे लागत छेड़ी के मुँह। छेड़ी के मुँह तो ना है भैया, निरमा देवावा 1 किलो हमका। अरे, तो काम निरमा कंपनी खोले ही? नहीं खोले, हाथ का करे, मुँह हे, करे। शर्ट निकाल के घरे धर, चल धोई ही। शर्ट वही फाड़ के फेंक दे, निकाला ये, निकाला, निकाला, तू फाड़ के फेंक ना दे कहाँ? हे बेटवा, एक काम करा। हाँ। देख ले, देख ले, देख ले, देख ले। ए! देख ले। कहूँ भी उधिराई जावा तू। अरे, हमरे फिर प्रेशर बनत रहा, हम सोचे का खाली कइ दे। देखो। हमरो प्रेशर बनत बा। देखा, ठीक ठाक से रहा, तो का कितना बार समझाए ही ना, तो कौनो चीज की जरूरत पड़ा करे, कहूँ जाए के रहो करे, हम ही तोरे साथे ना। ए, हे, अब विश्वास नहीं होत बाटे। तू चुप रहा, कहे ना, तू जिन बोला बीच में। तू जिन बोला बीच में। बताई जब का का कह लेबू? इनका कहा तो चुप करा ले, मैं झोटकिया उचार के मारा बही। अच्छा, झगड़ा करे ना आई है, तू हमका लइयो निरमा दई दे, नहीं तो जौन है शर्ट ले धोई दे। का करे हम निरमा दई दे, निरमा भंडारा खुला बा? अच्छा, अब देखू ना, मुँह तक जात रहन है। हाँ, तुमका हम काबू करे रोके ना। अरे, जब ऐसे अरे, मान ला, भगवान आज उनकर स्थिति करे, हम करे आँखी ना दे, आन्हर है, मान ला अगर गलती से चलो गए, तो ओरहन लइका जरूरत ना रही, समझो? अच्छा, ई बतावा तू, का कहते, मने निरमा का फैक्ट्री खोली तोका निरमा दे? हे नदीगाड़ू, उधरिए बोलते नहीं, इधरिए ना जौन लखता कुछ कुछ। ये अंयोरी, ये अंयोरी माई बे हमार। हाँ, ठीक है, चाहे जौनी ओर भाई, हम बोलते सुनता गया ना। ना, ना सुनत है, चुप, चुप रहा। हे स्वामी, तू सही सही बताया, तू का इनके ऊपर मूते हा? नाहीं भाई, नाहीं मूते, हम इनकर कसम खाई बोलत ही। तू अपने मेहरारू कसम खा तब मानब। भाई, हम तोरे माई कसम खात ही ना। नाहीं, अपने मेहरारू कसम खा ना। तो ना तोर हम अचार बनाई डालब। जा, जानू, चली जा, केहू मूते उते हो, जा गाँव पता लगावा, सूंघ ला, जे मूते हो पता चल जाए। गाँव में केहू आन्हर ना बा, ठीक है, नहीं ना आन्हर रहन है। आन्हर रहन तो ठीक है, उनके साथ उनका मेहरारू है, उनका हगावत मुतावत लिया जाते समझू स्वयं। अरे देखत है, वही मूत दे होते हैं। अगर भाई इनके ऊपर हम जब मूतत रहे, तो इनका फोटो खींच लेके रहा, वीडियो बनाए लेके रहा। हाँ, बिल्कुल सही। मोबाइल ये चार्ज ना रहे, चार्ज में लगाए रहे। माई कहाँ देखत हऊ, लाइट 3-4 दिन से आवत बा। अरे नदीगाड़ू, तू ऐसे बटवाई की है? हम सब देखा बिना सबूत के और बिना प्रूफ के मानब ना। रानी जानता हूँ, इनके बात के विश्वास ना किहो। ना करब हो, मानी ना सकित, काल तो स्वयं हम लिया जाई थी। चला हे, एक काम कर, चला घरे। जा। चला। रहो, अगर अब देखो पर गाँव में ना, तो खुद मोरे। ए, इनका रोक ले, इनका हाथ बहुत चलत बाटे, नान के बाटी। कहाँ भाई, कहाँ भाई? अरे पिछुआ बाटी, पिछुआ। हे, हे, चला। अरे, रे, रे, रे। गए, गए, सब गए। भाग जा, ए! भाग जा। शांत रहा, सब गए। गए? अब तू हमका सही से बतावा। मार दे। मार ना देबा। तू का सही में ओकरे ऊपर मूते रहे है? नहीं, तोहार कसम खाए के हम बोलता ही, हम केहू के ऊपर मूते तो नहीं है। तो उन्हन कैसे झूठो रहन लेके आए रहन? अरे, केहू और मूते रहा हो, कुकुर उकुर मूते देखा, जौन कुकुर होते हैं ना, ऐसे सूंघत है ना, सूंघ के कौनो भी चीज रहते, चाहे गाड़ी, चाहे घोड़ा, चाहे जौन चीज, इनते कुकुर चारों ओर मूत देते हैं, वैसे बैठे रहा, कुकुर के ऊपर मूत दे होए। अब तो कब हम अकेले हुआं लिया गई रहे हैं, अब फिर तू आवते दा तू एकदम अकेले हा, तू सही मूते है ना? अरे भाई, तोका हमरे पर विश्वास नहीं बे? विश्वास तो बटले बा, लेकिन हमें कुछ कंफ्यूजन होता है। देखा, कंफ्यूजन और फ्यूजन जिन करा, ठीक बा? जौन बात है क्लियर है, मूते तो नहीं है, तू जा अपन काम करा, ठीक बा? चलो, कुल छोड़े, चला नहवाई दी तोका। नहीं, तू पहले अपन काम करा। चला, ठीक। जा, कपड़ा धोने मार, जा। जा ही मरा बिलान हरू। अरे भाई, जा तू कपड़ा धोवा। जो बिलान है बाटे एकदम से चारों कोई। कपड़ा धोवा मार तू पहले। कपड़ा तोरे बाप के नौकर ना, तार कपड़ा धो। अरे भाई, धोवा कहता ही। साफ ना, हम जाब बराते। चला ठीक है, जाते हैं नरू। बराते जाबा हूँ, कोनो मेहरारू को चुम्मा सुम्मा ले लेबा। अरे हम आन्हर मनई, हमरा देखात है ये ना रे, हम कहाँ चुम्मा मलेब? हाँ, उहे बात ना। कोनो के रगड़ देबा त का करे मनई? अरे वो भाई। तो रहा ना है। हे भैया, फलाना जो ना घर के लड़के का रहा ना, बराते, वो कोनो मेहरारू चुम्मा ले लेस। जा भाई, हमारा दिमाग में पकावा, ठीक बा? हाँ, जात ही, बैठा रहा ही। अब हम अपने आँखी का ऑपरेशन कराब, 15 लाख रुपया लागे, ओकरे बाद दुनिया में देखब, तब देखी सारे हमरे पर के इल्जाम लगावत है। अनहरू बराते जाए बरे तैयार है, का जनी के इनका नेवता दई देबक, चला बराते। जहीं हगमूत दहित के धोए, केहू धोए ना, खाली ओरहन हमरन पास आए। जब देखा तब रोज एक एक कपड़ा गंधवाए रही, कौनो कपड़ा में कौनो लगाए रही, रच के निक के धोबो नाई करते। अब चली का इनका हम हाथ लगाए के धोआऊ थोड़ी ना, इतना नाई बाटी हम। माई बाप हमार हमें कहीं ना कौनो स्थिति से कैसे कैसे पाल के इतना बड़ा करेन है, तो इनकर हियाँ अनहरऊ कुल धोए धावे बरे कचड़ा दुनिया भरे के। सारा वहाँ जिंदगी नाश होइ गई एकदम से, इनसे शादी वादी हो जौन होइ गई। सुनत हो? ए चंपा देवी, अरे जल्दी से आवा, हमरे प्रेशर बना बा, हमरे पेशाब वाला जल्दी आवा, ले चला करावा। नदीगाड़ू, तोहार गुलाम और नौकर ना, ये समझा कि ना, तोरे पीछे पीछे लगी रही, जाओ ही कहूँ कह लिया। अउबू ना? नाही, नाही आउब हम। चला ठीक बा। ए भगवान। ए, ई कहाँ फुहारा होत? अरे नदीगाड़ू अनहरू, तोहका देखात ना हियाँ हम बैठी बाटे, ऊपर पर आनु हमरा ऊपर मूती दिहा। अरे त कब से चिल्लात रहे, हम कहे, "रानी आवा, रानी आवा, लिया चला हमका पेशाब करावा, आऊ नाई, कहू जाके तब कइले, हम कइले है।" अरे नदीगाड़ू, तोहरे साखी फूटी है, बिलाई गया भगवती गाड़ू, ऊपर पर आउनो मेहरारू के ऊपर मुतबा। अरे त हम कहते भाई, तू पिछोरवा का करता हूँ? नदीगाड़ू पिछवार ना होई, इतना तू जानत होता नहरू ना, तो सब बात जान जाता है, पिछवार ना अगवार या नलका कपड़ा धोवत ही बैठ के। अच्छा, लेकिन ना तोका हम बोलाए 20 दाएं, तू आऊ नाई, कहू जा, कहू थे अपन जहाँ मन में आओ तहाँ कइ ले, हम अपन लायक ही कइ दिए। हाँ, त हम तोहरे आगे पीछे हमेशा ना घूमत टारत रहब, समझा कि ना? तोहार नौकरानी तोरे बाप के नौकरानी ना होई, समझा? हमार साड़ी कितना मनसाहिन महकत या, छी। अरे त भाई, तू जीवन साथी हो, जीवन साथी के मतलब होता है हमरे सुख दुख में कामे आवा। इतना सुख दुख में तोरे कामे ना आऊ, समझा कि नहीं? जाए के अपन दूसर रास्ता हेर ला, समझा? फूलन देवी सही कहत रहिन, हमरे बेटवा के ऊपर तोहार अनहरा मनसेधू मूते बा, लेकिन हमही पागल रहे जो नाई माने। हम कहे ना, हमार मनसेधू से कभू कहीं ना सकत, लेकिन आज हमें विश्वास हो गया, अनहरू तू ही लोग ऊपर मूते रहा। मतलब तोका हमरे पर भरोसा नाहीं बे? नाही, नाही बे भरोसा। अच्छा, हम मूते रहे। तोहार कौन भरोसा, कब केकरो पर हग द, मूत द, चुम्मा लइल, काव कइला, तोहार कौनो भरोसा नाही, कौनो ठिकाना नाही ना। अरे भाई, हम कहते भगवान हमका आन्हर बनाए, बचपन से हम आन्हर रही, अगर तू हमरे काम में नहीं होत, के आए? अरे तू आन्हर रहे, अपने कौनो अपने टाइप के आन्हरी हेर ले होते, काव करे हमें नीक सुख मेहरारू पाइ गया। अरे भाई, तोरे घरे वाले कह देन, हमरे घरे वाले कह देन, हमार गलती थोड़ी बे। गलती तोरे माई के रही, उ मोटकी भैंसिया गलती रही। उ मोटकी भैंसिया ना तोरे आँखी में चश्मा लगवाए के आई रही, कहा हमार बेटवा फैशन है चश्मा लगा। हमें सबके का पता बेटवा नदिगड़ा आन्हर बाटे। ओहो मोटकी भैंसिया ना एकदम हमार जिंदगी नाश कर देस, एकदम नाश कर दे। अब हम ना रहब, अब हम जाते अपने घरे, अब ना रहब तोरे से। ए, रुक जा, पागल ना हो, ठीक बा? अगर तू हमका लिया चली होतू, अच्छे जगह देख के मुतवाए होतू, तो हम तोरे पर न मुतित। अब हमका का पता तू हियाँ बैठी हऊ। अरे, तुहिन एकही आन्हर नाई अहा, दुनिया में बहुत मन से अधू आन्हर हैं, लेकिन वो ना सब महसूस कइ लेथिन, कहाँ काऊ बा, कहाँ काऊ ना, कहाँ मनई है, कहाँ कुकुर है, कहाँ बिलार है, कहाँ खटिया बा, कहाँ मचिया बा, कहाँ घर है, कुल जानत है, लेकिन एक तू आन्हर कुछ ना जानते। अच्छा, पर भाई, प्रेशर बना रहा, काऊ करी अब? अरे, कहाँ प्रेशर आग लागे जाए, उहे मूत ले होता कपड़वा में। अब भाई, एक काम करे, जानता हो, चल, हमका खटिया बैठाओ ना, फिर कतौ उल्टा सीधा नारू नारम गिर जाब। गिर जाते, मर जाते ना, निके रहत, हमार पीछा छूटत तोसे। ले चला भाई। हाँ, चला, फिर ले चला। हुआँ कहाँ जाती है उल्टा सीधा? हुआँ फिर लड़कब जाती है, हाँ? अरे, चला सीधा कहत ही।